ए, सुनत हो, काहे अतरा सोवत हो? बड़ा नींद जोरान ही तोरे हो। हाँ? कब से गोहराइत है, ए, तुहिन से कहित है। उठि परो हो। या सोवता परा है दादा, सिवाने में सबके घर के मर्दा काम करत हैं। हाँ, ये अतरिन जौन पहुड़ी गे, अतरिन जौन पहुड़ी गे। अरे दादा, कौन लगन पात के मौसम है, कौन रात भर जागे हो, बियाह कौन कराया हो, परात गयो रहा, जौन थका उतारत हो। वाह। या पटकत है हाथ, हाथ गोड़ पटके लागे बेचारे। बहुत बोलियो। हाँ। अतना बोलत काहे हो? बताए दियो, बताए दियो कि का बना, का चली हम का बना डारी। कलिहा खूब बनाए का हुआ यू है। हाँ? फिर एक दिन पूछे बैठ गयो कि का बने? बहुत बिचकावत हो, यही लिए तो तुझसे पूछे थे कि का बना डारी, बताओ। जौन मन होए, जौन इच्छा हो, तौन बनाओ। तू का अपने मन के बनावे के? रोटी सब्जी खाबो कि दाल भात खाबो, जौन कहो तौन बना डारी। हाँ, एक बात बताओ, 3 दिन हमका लाए घुइया के पाता धरे होइगा, और तुझसे कहा कि एक सेंढ़ा बना डारू, बना के महा बना डारी दादा, घर में बूंद भर सरसों के तेल नाई है, ई सब तेले के बदिया है, तेल रही तब बनी। कई दिन से धोए के सुखवाई धरे हन, ले जाओ पेराए लो, तोका मौके नहीं है। हाँ, कि तो खेते पाते लंग रहत हो, और कि तो अपन गाँव में पर पंचायत निपटावत हो। उनके हैं कहूँ, उनके हैं कहूँ, उनके हैं कहूँ, उनके हैं। का करी हो, का खोई हो तू? एक से एक आइटम घर में लाइके धरे रहत हो, कौनो चीज के कमी तो रहते नहीं है। मानो सामान घर में धरा रहत है, बनाए, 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 बनाए खूब खाइत है। ये ऐसा आज गज बनाई दे दे है कि पेट खराब हो जाए। नीक नीक बनाए, बनाए अपना खाई लेत हो, बेकार बेकार तू का खवाइत है। वाह, कहा चाहत हो तू? काल जब हमार मन ना रोटी सब्जी खाए, तब तू संझा खिचड़ी बनाई दे रही। अभी 2-3 दिन पहले हमसे कहो रहा कि खिचड़ी खाए के मन है, तो हम खिचड़ी डार दी है। का करो? खिचड़ी न खात रही। आज अटै लाग है। बाप हमरे जब हमार बियाह किहिन हा, तो तुहू दयू राजा नहीं रहे हो। जवन रहा तौन हमरे आँखी के सामने रहा, कहवाऊ ना हमसे। नहीं, नहीं, गलत कहा है। रहा ऐसे नहीं रहा। 100 ठो रुपया विदाई दे यहाँ, घर भर पंचायत करत रहे। हाँ, तोरे लगे है, तोरे लगे है, तोरे लगे है। तू धरे हा? हाँ, हाँ, हमरे यहाँ पंचायत होत रही, 100 रुपया विदाई दे खातिर पंचायत भई ठीक है। तोहार बहिन बहनोई आवत है, कै रुपया दियत हो तू? कहवाऊ ना हमसे न के ऐसी बात कहा बाबा दे, हमारे जरिए ही कुल तोहार। जवन इच्छा हो तुम जाओ बनाई लियो और बनाए के बाद खाई लियो, तो कुरकुरे जाओ पहुड़ो जाए। दादा, अतरा साल होइगा, अतरे साल से तू कब्बो हमसे ई नाई भा के संतुष्ट रहे हो। कौन काम है? अब हमका 72 काम। अब आराम करी था, अब हियाँ से निकरबे, फिर जाबे वहाँ बियाड़े खेते मा, जौन बियाड़ काटे होइहैं मजूर, वका उठाए के छाहे धरबे, ओकरे बाद में ट्रैक्टर हाथ जाबे मिलबे, ट्रैक्टर वाले पैसा देबे, उनसे काल कदई करे टाइम से आवे, का बताए गई बे, हमका 72 काम है। और तू का बनाई लो, खाई लो, चौका बर्तन कई लो, पहुड़ो, नहीं तो कोई आई जाए तो सब चोच लड़ाओ। कब्बो कौनो चीज के बखान नहीं किहो तो अब काहे करबो दादा? हाँ, दोनों ही थो नहीं रहन। तोरे महतारी जाती हम छठेन सतेन दिन से चूल्हा पकड़ लिहन, तब तो तू कहबे नहीं किहो। बनाओ मन होए ना बनाओ, हम तो ना खाब, हम ना खाब, काल्हि से हमार पेट गड़बड़ है। अब हमार बनावा तू ना खाओ। हाँ, कोई गाँव ले आओ, नहीं व्यवस्था कर लियो ना, गाँव में है एक से एक तोहार भौजी लोग, उनके हाथ के बना बनावा खाओ बढ़िया। तार तबीयत तोहार ना खराब हो, हमरे बनाए तोहार तबीयत बिगड़ जाती। अभी तक तोहार जौन इच्छा भय भाई बनाए, हम लाख कहा होई कि ये जो नहीं बनाए डारो, तू का बनावे के नहीं है। करिहो अपने मने तू, बनइहो अपने मने तू। बस खाली फॉर्मेलिटी पूर करती हो, पूछत हो। अरे सुनो, दिन भर काम करी थे, मरी जरी थे, हमार ऐसे तबीयत खराब रहती, भूख प्यास पता नहीं काहे नहीं लागत। तोरे भूख प्यास काहे लागे? चैतराम पूत का बलाए बलाए गाँव में टिक्की बिकाए आई तो तू मंगाए खाती हो, चाउमीन बिकाए आई तो तू मंगाए खाती हो। के तू से कहा कि हम टिक्की चाट खाई थे? कहिया हम चाउमीन मंगाए खावा? चैतराम पूत का हम कई बाजी लाए लाए तू का खवावा तो दे देखा है। हम नहीं कहा। आवे दियो, चैतराम पूत का बलाए ना पूछान तो कहो। अब अगर नाई बात सांच ठहरी तो देखो कौन गत करब तोहार। यह छछंद को हम नहीं देखा चाहत रहन। यह छछंद तोहार। यह दिखाई जलवा। ठीक है, चैतराम पूत हमका दिखाए पाना है, बलाए को तोहरे सामने हम एका पूछवाए ना दे, तब तक मानब ना, हमार नाम निहोरन है। हाँ, जब तक हम पूछवाए ना देब दादा, हम बैठा। अब भाई, का बताई हम आए हो? यह करे खातिर ठेंगाई रहा। हाँ दादा, एक तो तू नैहरे तक चढ़े हो हमरे, ओकरे बाद तू हमका अब दुआ लगावत हो कि टिक्की और चाउमीन। हम टिक्की चाउमीन खाई था। अरे, जो कहूँ अतरा लोग पिसान तू का सान के बड़वार परिवार के बनाए खवावे को, तब तोहार का हाल हुआ। सिर्फ दुई जने हन तभी हाल है। गलती भय हमसे जौन तू का बोलकार दिहन, बोलकार दिहन तू से, हमसे गलती होई गए महाराज, हमसे गलती होई गए। जा, जाओ, मन हुए बनाओ, मन हुए ना बनाओ। पहुड़, पहुड़, हम उठे से डोल जाई। पहुड़ जा, पहुड़ जा, सो, सो दादा। अरे राम हो।